लाओ बहिनी, तनिका जल्दी जल्दी घरा सफुआइ ली। नहीं, बिटिया हमार आवत हइयाँ, अब्बे गए हैं आने भैया। अब्बे आई तो कही कि हमरे अम्मा कौन मेर घरा दुआरवा किहे रहत ही। लाओ कुल जल्दी जल्दी चिक्कन कइ ली मोहरा वोहरा। अरे जिज्जी, बड़ी खुश लागत बाटू, का बात बा? बड़ी खुश बाटू। अरे ललका, तू नाहीं जानी है, आज हमरे बहिनी आवत बाटी, गए भैया आने, अब्बे उन्हू पहुँचत होइहैं। कब गइन है जिज्जी? दोपहर उपहर गइन है का कि आवत होइहैं? अरे नाही हो, दोपहर नाही गए है, अबही यह गए है, अबही वह पहुँचत होइहैं। ये कहित बाटे कि पहुँचत होइहैं अब्बे। आओ बैठो ललका, बैठो, का खड़ी बाटी, आओ तनका बैठो, कुछ बतवावे जाए। दखिनैया कहाँ रहत ही शायद? दखिनैया तो देखाई नहीं परत, पता नहीं कहाँ रहत ही। हे जिज्जी, जिज्जी, फोनवे के तब तक पूछ लेती, का जनी भैया कहाँ पहुँचिन? पूछो, पहुँच गइन? बहिनी, हम भैया के लगा नाई करब, अब वही बिटिया के लगा करी थे, वही से पूछी थे कि पहुँचिन कि नाई। नाई गाड़ी घोड़ा चलावत होइहैं राही बाटे में, अब पहुँच जाए तब फिर करी। हेलो, हेलो, हाँ बहिनी, पहुँचिन भैया कि नाई? वही गई रही है, आधा घंटा हुआ तो वही निकलिन है। हम कहन लाओ फोन करके पूछ ली कि पहुँचिन कि नाई। अच्छा अच्छा, नाई बहिनी, देर ना किहू, तनका टाइम से निकल लिहू और जल्दी तैयार उयार रहा और ज्यादा देर रुकिहैं नाई भैया। हाँ बहिनी, तनका अपने बूढ़ा के सेवा सत्कार कइ दिहू। ई ना कहा रहे कि पतोहिया हमार जात रही, अपने खाली शौक में बाज रही। तनका सेवा सत्कार कइ के तब आयु। हम बांध दिहू मूड़ उड़, तनका गोड़ वोड़ दबाए दियो वहीं। अच्छा ठीक है बच्ची, ठीक है, अब रखित बाटे, तैयार हो। का भे जिज्जी, पहुँचिन भैया? तैयार ही बहिनी, निकलिन? नाही हो, नाही ललका, अभी पहुँचिन नाही, पहुँचे वाला होइहैं। ये कहने कि तनका बूढ़ा का सेवा सत्कार कइ दिहू बहिनी, तब आयु। नहीं बुढ़िया कही कि हमार कोनो ध्यान नहीं दिही, अपन तैयारी में बाटी सुबेरे से। अभी नाही पहुँचा बाटी, पहुँचे वाला होइहैं। तो ठीक बा जिज्जी, आइ जाए, बढ़िया बाटे। हाँ, कहाँ अब खिचड़ियों में नाई आए रही बेचारो, अब यह फगुई ना आए हो तो कहाँ पठइबे करते। अब की जान लो, ये पहली फगुई रही तब पठवत हुई, नहीं कहाँ पठइबे करते उनके लोग। हाँ, तब और का, कहाँ पठइबे करते। अच्छा ठीक है जिज्जी, तब हमहू चली, बड़ी देर होइ गया है, अब चली घर ही कुछ काम धंधा देखी। अच्छा ठीक बा ललका, ठीक बा, तब तू जाओ ना, तनका हमहू अपने घरा का कुछ काम धंधा कर ली, तनका सफाई उफाई दी, मोहरा ओहरा घर में बहार ली। आवत है बहिनी हमरे। ला बहिनी, कुर्सी उर्सी धर दी, कुल कुर्सी उर्सी बहरे निकाल दी। बहिनी हमरे आवत हुई हैं। अब पता नाई भैया कुछ मर मीठा लई गए कि नाई ले, अब पता नाई भैया कुछ मर मीठा लई गए कि नाई लई गए। पूछबो नाई किहन, का बताई अब। अब लई तो गईबे के होइहैं, कुछ ना कुछ तो लई गए होइहैं, ऐसे थोड़े गई हैं। अब जाए दो बहिनी, चाय वाय लाओ बनाए रही, जाए बेटा चाय वाय बनाए दी, पानी धानी पीहैं, तब तक चहिया फिर से दोबारा गरमाए देवे, तब पियाई।